जिज्जी, चला तो तैयार होइ गए, अब दूसरा नंबर का बनाए मा बड़की जिज्जी, बताओ ई। आज हम ना बताइब, आज हम ना बताइब, घर मलकिन बैठी हैं, आज इन्हीं से पूछ के बनाओ। हम बताइत है तो जो इनके दुलरैतिन बाटी पतोहिया, उनके मन के नाई रहत, तो आज इन्हीं बूढ़ा से पूछो और यही बतावें। हाँ, और उनके मन पसंद के बनाओ बहिनी। बताओ अम्मा, तू ही बताओ कि अब का बनाई, सब्जी बनाई कि दाल बनाई कि कढ़ी बनाई, हाँ, कि चटनी पीस दी कि साग बनाई? अब हम का बताई, हमें तो साग भात बहुत पसंद है, तकरे ऊपर चटनी, मुँह में पानी आ जाता है सोच लीता है तो। लेकिन तो आजकल साग भात खाए के नाहीं मिलत, ठंडी में साग भात बहुत मस्त रहत है। ए दखिनाही, सगवा काट के हम धोए के छान के रखे ही, समझियो? न हो सगवे चढ़ाए दे। अलहे टमाटर, मटर, धनिया के पाती, पुदीना के पाती, का बोलत है, ऊ जौन महकत है हो, का कहत है वका? वका कुल लेके पीस के, अब मस्त चटनी पीस डारी हम। सुअवा, पुदीना, धनिया के पाती, टमाटर, लहसुन, मिर्चा, अदरक, वाह चटनी। कवन बिंजन बनत है, कवन बिंजन बनत है कि अभी बन के तैयार नाई भवा? इतना दिन चढ़ा हमरे मारे भूख के, अब पेट में चूहा लोटत है, आ तोहरे लोग का खाना परोसा का जून नाई होत है। ये बूढ़ा जे थकचहा बाटी, ऐसे कह रहन खाना तैयार हो तो चट्ट से लेके आयो हमरे लगे, आई यहाँ खट चढ़ के बैठी है। तोहरे लोग साँझी का पत्थर खा खा सोत हो, तोहरन के भूख नाई लागत है, लेकिन हम अनाज खाइत है, अनाज, फल फूल मेवा खाइत ही, तो हमरे भूख लाग जात है। हमें खाना का जरूरत है, खाना दियो, हमें खाना दियो। हे छोटका, तू छोट ही हमरे तीनों जनी से, तो कायदा में रह के तनी बात किया करो। अरे तोहार सासू अम्मा हुए, एनहू का इज्जत किया करो। ये मेर के नाई हुड़कियावा जात, जान पता है कि तू सबका पाले है। एकदम से अत्ति मचाए दे हो, अत्ति। रोज रोज का तहार नाटक नौटंकी रहत है। लेके जाए न, वही बेड पर भोजन दियो। फुलवा रानी हुए, नीचे ना उतरी है, वही बेडा पे ये लीली हैं। बहुत सही कहे रे मटकी, हमहू गए न कचाए, दोनों तीनों टीम पारोस ले ले जाओ, वही बेड पर दियो, और खाए ले वही थरिया सरकाए दी हैं। ये हमें अब नाई पसंद लागत, अब वहीं तक ढुआन जौन ढुए पान। का हो बूढ़ा, तू हमार का चुगली करत हो? का चुगली करत हो? का चुगली करबे का? जनिक हमरे जांगर रहा ले ले जाए तुम्हें खवान, ये तीनों पतोह बनाए बनाए दिहिन। अब हमार गांठ पिरात है, अब हमरे चले शक्ति नाई है। कौरा के बैठी थे, हाथ गोड़ तनी भसिया के लीत है तो चल पाइत है। हे छोटका, तहार हम नौकर चाकर ना है, जानियो कि बना बनाई देई, आ ले ले जाए ही बूढ़ा दिए बिछौना पा, तू बैठ के आराम से ठूसो। तोरा भगवान हाथ गोड़ दिया है, मनई अस मनई बाटी। हाँ, बतिया करे का तो गाल बजावे का तो रहत हो, दिमकियो बाटे बढ़िया। तो आओ बनाओ और खाओ और खियाओ सबका। अच्छा, तो ठीक है, ई तीनों चारों जनी मिलकर हमरे खिलाफ प्लान बनाए हो ना? प्लान, जब प्लान बनावे के रहा, तो हमरे बाबूजी से इतना कुल दहेजवा का कर हनाए लियो, का कर हनाए लियो, ए बूढ़ा? तू ही से कही थई, तो हम दहेज लेके आए न, तो हम काम न करबे, एका तू जाने रहे हो। अब जाओ, जा तोहरे चारी जनी हम्मे सतायु ना, तो जाने रहे हो, बस हम्मे एक फोन घुमावे भरे के देरी है। किया का धमकी दियत हो छोटकाऊ, किया का धमकी दियत हो? दहेज जवन लायो तन हमरे सब नाई घोरी के पियन, उ तोहरे न कामे आवत है। एड बेड लायो, फ्रिज, आकस बाकस, वॉशिंग मशीन, कूलर, जौन कुछ ले ले आयो कुल तू ही अपना बाय परत ही। वहाँ से क्या तिनको भर नाई लियत है, समझियो? हाँ, फोन कइके का करबू? का करबू? बात करबू, अपने बाबूजी का बुलाए लेबू, अपने भैया का बुलाए लेबू। अइहे हमरन का चार बात दे हैं, तो चार बात दे हैं, तो हमहू कह देब। जैसे बिटिया पठाया रहा, वैसे इनके साथ एक ठो मनई तो नहीं पठाई देते हो, जौन की काम काज करत, अब मना के नहीं खिलावत वही बेडे पे। तोरे लोग का का लागत है, का लागत है कि मने हम इतना उल्लू बाटी? हम इतना उल्लू नाई है, ना हम बाबूजी के लगे फोन करब, ना हम भैया के लगे फोन करब। हम फोन करब सीधा पुलिस के लगे, सीधा पुलिस के लगे। हम पुलिस बुलाइब, पुलिस बुलाइब, दहेज प्रथा लगाइब, कहब कि हमरे बाबूजी से इनके घर वाले 1 लाख रुपया दहेज लेनी, अबही मोटरसाइकिल, चैन, अंगूठी, एकर कुल के मांग करत हिन। नाई, नाई, छोटका, ऐसन न कियो। पता है, हमरे सबके तो कौनो नाई, लेकिन अम्मा बाबूजी के बुढ़ौती हालत में जेल में जइहें, चक्की पीसिहें, ई हमें बिल्कुल पसंद पसंद नाई है। ई बताओ, तहार कवन काम नाई करा गए? तहार धोती कपड़ा तहार छाँटा गए, पानी भर दिया गए, तू नहायो, गरमाए पानी दिया गए, खाली एक काम तू नाई करे दिहु है। तहार बेडवा कहन कि लाओ, बिस्तरवा झार वार के बढ़िया से बिछाई दी बेटा तोहरे, खाली हुआ तू बिस्तरवा नाई बिछावे दिहु। के जाने का बिस्तरवा में लुकवाए हो, कवन खजाना कि बिस्तरवा नाई छुए दिहु आपन। तो का करे बड़की जीजी, जब छोटका सारा दिन बिस्तरवे में घुसरी रहत ही, सारा दिन घुसरी रहत ही, तब के झारे, के छाँटे, के झुरवावे, हैं? ठीक है, जब हम बिस्तरवे में घुसरी रही थे ना, तो हम जाई थे बिस्तरवे में घुसरब। अब्बा अइहैं दुल्हऊ हमरे, उनसे शिकायत करब। अब न माने तो वनहू के खिलाफ हम रिपोर्ट करब, दहेज प्रथा लगाई, पूरे घरा भर के चक्की पिसवाइब। जाई थे हम बेड पा सूते, हम्मे न दियो खाना न दियो पानी, जाई थे वहीं से फोन मिलाइब हम। आवे आज, आवे दहिजरू के पुतहु त बताई उनका हम कि तहरे घरे तहार अइया माई लोग ऐसे ऐसे हमें सतावत ही, खाब नाई देती ही। आवे आज। अहि रे मोरी मैया, ई का कुलकुलात है हमरे बिस्तरवा में? उफ, ई देहिया हमरे का रेंगत है दादा। देखी तो का हुआ काटत है। उफ, उफ। अरे ए अम्मा, ए अम्मा, ए ललका जीजी, ए दखिना जीजी, बड़की जीजी, दौड़िया, दौड़िया, तीन चार जने हमें बचा ले, ए अम्मा। अरे अम्मा, अम्मा बचा ले, हम तोहर एहसान जिंदगी भर ना भुलाब, अम्मा हमार बचा ले, हमें छेद ढारत हन कुलेन। अरे अम्मा बचा ले, बचा ले अम्मा। अरे मोरी मैया, ई छोटकी दहजाम बिच्छी का पूरा खानदानो ले आ रही, तब बिस्तरवा नाई छुए दियत रही। ना हमार बड़की जीजी, ई भेसलपन का नतीजा हुआ। हाथ गोड़ हिलावे जनता नहीं, कहियो बिस्तरा झारी बिछाई है ये नहीं, जैसे बिछावा तैसे के रही गवा। तो जीजी हो, एक बिच्छू कहूँ घुसर गए हैं, गरमाहट पाए के वही में रह गए, वही में अपन परिवार बढ़ाए ली। ए अम्मा बचा ले, बड़की जीजी बचा ले, जीजी बचा ले, बचा ले, हम तोहरन का एहसान जिंदगी भर न भुलाबे। तोहरन के गोड़ धोए धोए पे जिंदगी भर जौन कहबो तौन करब, अम्मा बचा ले। ठीक है, बचा ले अब नहीं का, बाकी तो तू आज के बाद सुधर जाबू, हमरन के कहा मनबू, सारा काम करबू, बड़े छोट के इज्जत करबू। ठीक है अम्मा, बड़की जीजी जौन जौन कहबू तौन करब, बाकी हमार जिंदगी आज बचा लियो। हे दखिनाही, जे चिमटा ला, अब बूढ़ा का झोरिया ला, जौने में तमकुइया धरे थे, ओ झोरिया ला, चिमटा से पकड़ पकड़ बूढ़ा के झोरिया में धर दिया बा बिच्छियन का।